बुलाओ उनको। अरे साहेब, कहाँ लाग? कहाँ यार भैया यार, तुम्हरे साहेब यार मरवा दे, कैसे भाग हाथी यार? अरे बिजली वाले आवा हैं का हो? यही सबका बताइ दी, लाइट वाले आवा हैं। दादी, हे दादी, लाइट वाले आवा हैं, लाइट वाले, उतार लिया तार आपन जल्दी, लाइट वाले आवा हैं। अरे भौजी, लाइट वाले आवा, कटिया उतार ले जल्दी। हाँ, बहुत जल्दी उतारा, लाइट वाले आवा हैं। हे, इनके तो अपन के ले, लाइट वाले आवा, तार उतार ले, लाइट वाले आवा, बताइ दे, तार उतार जल्दी। बुलाओ तो आपको चेक कर। यार, ठीक है, क्या है? वो घरे गया है, साहेब, वो घरे गए हैं। दोनों जने साहेब ऐसे गया है। चला चेक कर ली। ठीक है। हाँ, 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 साहेब। यार, इनकी केबिल गया है साहेब। एक इनकी खिया, एक इनकी खिया। और पूछिए। बुलाओ, बिल इनका बकाया बहुत है। भैया? क्या साहेब लागा मीटर? बुलाओ इनको यार। कहाँ यार, कहाँ यार, तू जो है अपने चक्कर में मेरे साहेब को मरवा दे यार। ये आवा यार। नहीं भैया, हम यहाँ ना आवा भैया, हम ना जाब भैया, ना आवा भैया, हम बिल उल खेत चेक करे आवा साहेब, मैं तो तू मरवा दे, मेहरारू खाते क्या तसला यार, तू जो है साहेब मेरे लगता है, लगता है। कौन मेहरारू राखे है यार? हाँ भाई। मारे हमरे साहेब पे लग गया यार। अरे भाई, हम तो रोज इतना मार खाई थे। हाँ। तुम्हें कौन लाइट की जरूरत है? तोरे घर में खुदे पावर हाउस है। अरे पावर हाउस तो का के चलाया, चेक करे यार। देखा था जौन पावर हाउस मारता है, हाथ हाथ टूट जाता है। कैसे रोज मारा जाता भैया तू? यार कैसे झेलता है भाई? देखा, रज्जो के नाम कनेक्शन है? हाँ भैया, रज्जो हमरे मेहररुआ के नाम है भाई। हाँ। हाँ। 1.5 लाख रुपए बकाया है। तो वही के लेके जा साहेब, हम तो न देखो, वो ले जाते, हम छुट्टी पाई जाए बालक। साहेब, हाँ। हमारी मेहरारू ना, हमारी लेके ना चला चली। आज बड़ा कबीला मेहरारू ले जाए वाला है, बड़े मेहरारू ले जाए वाला। आने हो यहाँ पे बिल काटने, अच्छा, तुम मेहरारू चक्कर में पड़े हो। अच्छा, अरे साहेब, थोड़ा दिमाग को उनपे चला गया साहेब। क्या बात करते हो यार? अरे भाई। कैसे साहेब राखे यहाँ? अब भैया, आपने तो कहा था है। ऐसा है, हाँ। आपके नाम FIR होगा, ठीक है? अरे FIR न करा साहेब। नहीं, नहीं, बहुत गरीब मनई है साहेब। पकड़ो मोबाइल। रज्जो। हाँ साहब। पति का नाम? गुलाम। रज्जो गुलाम। ओ, रज्जो का गुलाम। सही है। तबे साहेब गुलामिया करत हैं ये। हाँ, करत तो हैं। हाँ, तबे तसला ला मारा जाता है। सही कह रहे हो। इसमें आप कुछ पैसा जमा कर रहे हो कि नहीं? साहेब, कुछ है या ना, का जमा? एक काम करो, मीटर का वीडियो बना लो। हाँ सर। और केबल का वीडियो बना लो। ठीक है सर। ठीक है? हाँ सर। और केबल कनेक्शन काटो इनका। ठीक है सर, चल। ठीक है? हाँ सर। इनके नाम FIR करो। बिल्कुल सर। हाँ, FIR होगा इनका। सुनिए ना भाई, चलो। अरे साहब, के जब मीटरवा के बिल, वो वीडियो बने नहीं, मेहररुआ के हमरे बनावे। नाही यार, मीटरवा बिल बा भैया, मेहररुआ का करत तोहरे अब? अबे तू मना कर यहाँ। जब जेल जाओगे तब समझ में आएगा किसका मेहरारू बनेगा, किसका बनेगा, तब समझ में आएगा आपको। साहेब, वो घरा काटे का है कि खाली यही घरा काटे का है? क्या हुआ? अरे, इसी घर का काटना है, खाली उसका भी काटना है? पहले इसका काटो, पहले बताएं। अच्छा सर। ए भैया, लाइन। हाँ भैया। कौनो जुगाड़ लगावते यार, FIR मना होत है। भैया, का बताई, अब 1.5 लाख बिल बतावत है, तो कुछ जमा कर दिया है, कुछ वो नहीं, बहुत टाइट आदमी है भैया। कितना लगी है? अरे, वही 2-4-5 हजार तो व्यवस्था कर लिया। 5000 ना है ना भाई, अरे बहुत टाइट है साहब, देखा ना, तब ना मूड बिगड़ गया। का टाइट है यार? तू चाहबा तो कुछ टाइट ना होए। अच्छा ठीक है, लेकिन यार कुछ ना कुछ तो करे के पड़े यार, कुछ कह लिया, अब का फ्री थोड़ा हो गया यार, हमने मुकदमा चाप दे, का फायदा मिले बतावा, बाद में कहा भैया तो कुछ चला साहब समझ लिया, दे देब जौन कुछ होए। चला थोड़ा सामने में बतलाए ली, का करे, का है भाई, ज्यादा हुआ दिक्कत हुआ तो जा साहब से बतला लिया। ठीक है, देखा बतला लेते ही। हैं? साहब। काट डालेंगे? हाँ साहब, काट दी। साहब बहुत रोवत है, बहुत गरीब मनइया, हाथ से गोड़े गिरत है। कुछ समझ लिया साहब। वहाँ लाई देके खत्म कर, देखत है, मारत है, मेहरुआ के खुदे मारत है। कहाँ जमा कर पाए रहती है दी। मुकदमा उकदमा कर देबा, कहाँ जाए? हाँ, तो ले लो ना, कितना दे रहा है? तो, अरे साहब, अभी पूछत है, साहब कितना मान नहीं है, साहब बता दिया, थोड़ा नरम गरम समझ लीन जाए। डरवावा, FIR होए भाई, दे 5000। कहीं नहीं साले से। डरवाओ, डरवाओ। तो ठीक है साहब, देखत है। डरवाओ। ठीक है। डरवाओ, डरवाओ। साहेब कहत है, साहेब कहत है, 5000 मांगत है, तो 5000 का व्यवस्था कर दिया, दे दी। दे दिया भैया, दे दिया। हाँ, व्यवस्था कर दिया, व्यवस्था बहुत जल्दी तब तक कर दिया, कहूँ देखत ही। हाँ, और चलो, वहाँ चेक करो, चलो, हाँ? चलो, लाइट चेक करो वहाँ पे। हाँ, हाँ, जल्दी करा, जल्दी करा, मगर। ठीक है, हाँ। ठीक है, नमस्ते। नमस्ते, नमस्ते।